कलिहाँ तो रतिया कहत रहे कुल मिठइया खतम होइ गए, और आज कहाँ से कुल मिठइया निकाल के बैठी है? हैं? अरे अम्मा, मिठइया बचा के रखे रहे ने आज की ताई खाए का। अब का एक्के दिन में थोड़ा कुल खाए लिए? मोटका, बचाए के रखे रही कि चोरवाए के रखे रही हमरे बेटवा से? हमार बेटवा बेचारा खाली एक्के छेना खाए पाए रहा। खाली हरी वारी कोना तरफ सब हेरत रहा मिठाई, कहूँ पाइस ना हमार बेटवा। जा तोरी मेहरारू के, इतनी बड़ी चोट्टिन निखरी है इसरे त मोटकी। अरे अम्मा, तुहू जस बात करती है, चोराए वराए ना रहन, मिठाइया वहीं रखे रहन लुकवाए के बढ़िया से। हम कहे रख दी ला सींच के, तने बिहान खावा जाए मजे से। अरे अम्मा, आवा अब्बा, तुहू खाए के दिए, यही मजे से गांठा जाए। अच्छा ला, ला रे मोटकी ला, हमहू खाई मिठाइया। कलिहाँ एक्के दुई ठी हमहू खाए के पाए रहन। अरे आई गए बनवारी गोला बम बलाई के, कुछ थैली मा भर के, कुछ बोरा मा भर के। आई गए बनवारी गोला बम बलाई के, देखा बम बलाई के, गोला बम बलाई के। अरे आई गए चुलबुला के बापा, ओ ई बोरा में का भर के लाया है? मोटका, का ला है का नहीं, हम बाद में बताउब, पहले तू ई बतावा, ई मिठाइया कहाँ से आई गए? अरे कलिहाँ अमावसो क तो हम हेरत रहन पूरा घर में, अक्कौ डब्बा मिठाई नाहीं रही। ई आज कहाँ तनहन निखार के गांठत आए कल्ले कल्ले? अरे ते लुकवा के रखे रहे का मिठाइया? अरे नहीं चुलबुला के बापा, वो तो रखे रहन तोहरी ता वही फ्रिजिया में। मोटका, हमरी ता रखे रहियो? हमरी ता रखे रहियो तो हियाँ बहरवा निखार के कौन प्रदर्शनी लगाए है? अरे चुलबुला के बापा, वो तो माछी हड़ावत रहन, कहूँ माछी वाछी न हग दिए मिठाइया पे। माछी हड़ावे बैठी है मोटका कि गांठे बैठी है दोनों जनी? अम्मा, तहिका अक्को मिठाई दीस कि नाहीं मोटकी? अरे बनवारी बेटा, वही तो हम अक्को ना देबा। अरे छोड़ जाए दे, ई पतोहिया रखे रही मिठाइया बचाए के ताई, आज की ताई खाए के ताई। अरे काल अमावसे क हम एक्के पीस रसगुल्ला खाए के पाए रहन। ए मोटका, परसों नरसों के ताई बचाए के रखे हैं मिठाइया। अरे का जानती ना अम्मा, खाली अपना गांठे के ताई रखे रही लुकवाए के। तो हम आई गएन मौके से, देख लिहन तब इतना बहाना मारत बियाई। अब 2-4 मिनट और लेट होइगा होए तो पता ही नहीं चला, सब गपत कई जाती नेनहन दोनों बहनिए। अरे छोड़ बनवारी बेटवा, अब खाए लेहे तू मिठाइया, गुस्सा ना करो। हाँ जीजा, आवा, अब खाए लेहे तू, तोहरे ताई जाना रखे हैं दीदी। अच्छा चुलबुला के बापा, बताया नहीं, ई बोरा में भर के का लेके आया है? अरे ई गोला है, गोला रे। कलिहाँ देवलिया के जवन सब गोला बम दगावत रहे, तो जवन फुस होइगा रहा, वहाँ यहाँ बटोर के लेके आए है। फुस वाला गोला लाया है? तो एका का करबा तू? एका कबाड़वा का करे घर में भर के लेके आया है? अरे मोटका, ई कबाड़ ना आया, खाली तुमका कबाड़ लागत बा। हमरी ताई रुपया आया, रुपया। अरे बनवारी बेटा, ई खराबके वाले गोलवा बम्बवा से कौन रुपया तनका मिले? एका बेचबी तो एक्को रुपया ना मिले। अरे अम्मा, ई गोलवा अब लई चल के झुरवा के रख दिया बढ़िया से। अब लगन आवे वाली है ये बा, तो लगन में जनबई करा थी कितना गोला बिकात है। वही सालक में यहाँ कुल गोलवा दिए बेची, झरिया कमाई लिए रुपया। अरे वाह जीजा वाह, तू तो बहुत तगड़ दिमाग लगाए यहाँ। अरे आ तो सढ़वाइन यही कहा थे दिमाग का खेल। करे पास दिमाग बा, करे पास रुपया कमी नाई ना, चाहे जस कमाए लेउ दिमाग लगाई के। अरे वाह चुलबुला के बप्पा, तू तो बहुत बड़ा दिमागी है, माने के परे। अच्छा मोटका, मानी जानी बाद में, पहले लावा दिए मिठाई हम खाई। हाँ खाई ले बनवारी बेटवा, खाई ले, कलियो ना खाए पाए रहे ते। हाँ अम्मा, खाब तो है ये, अरे रुपयवा हम ही लगा के लाए रहन। हाँ खाई ले चुलबुला के बप्पा, खाई लिया, खाई लिया जीजा, खाई लिया। लेकिन थोड़ी हमारे सब की तरह बचाई दी है। अरे सढ़वाइन, तोहार तो और ढीढ़ा नाय भरात है। अब की दिवाली के 1 कुंटल मिठाई लाए रहन, दुइनो जनी कल्ले कल्ले गटक लियो, कहत यहाँ अबहीं और दे दिया हमहू का। अच्छा खाई लिया चुलबुला बप्पा, खाई लिया, तुहिन अकेले कुल खाई लिया, हाँ। अरे बनवारी बेटवा, एक पीस रसगुल्ला हमहू दे दे तो। अरे चुप रहती हो अम्मा, तू बुढ़ापी बेरम रसगुल्ला खाबू। अरे मीठा उठा कम खावा करा, नहीं तो शुगर के बीमारी होइ जाए। हाँ। शुगर न टूगर बेटवा, अरे लावा एका ठी दे दे, हमहू खाई ले। अरे अम्मा, हमें खाए दे तू, काली ना खाए पाए रहन मिठाई, आजो ना खाए देबू तू। अच्छा खाए, खाए ले, तहिन खाए ले कुली। अरे ये देखा, ई तो निकौकी निकौकी कुल मिठाइया मोटकी छांट के रखे रही। ये देखा, हम ना आए होई तब टाइम से तो यहाँ गांठ के बैठे तीन दोनों मिली। आवा, अब तो आराम से खाई भाई कुल मिठाई। हाँ, दीपावली की मिठाई ना खाए के मिली रही। ए बनवारी भैया, रुका, रुका। अरे बनवारी भैया, रुक जा, रुक जा, स्टॉप, स्टॉप, कुछ खाया पिया ना अबहीं। ए, का होइ गा रे सारे सुखवा, अब कवन देवी परि गए कि कुछ खाई पी ना? अरे सुन ला ए भैया बनवारी हो, लाग बाटै गरहन भारी हो। अरे कुछु खाया पिया नाही धारी हो, लाग बाटै गरहन भारी हो। का गरहन लाग बा? आ बनवारी भैया, अरे बहुत तगड़ गरहन लाग बा, कुछु खाया पिया ना हा, जहाँ है वहीं बैठा रहा आराम से, अब बहरे न निकर्या। अरे हाँ चुलबुला के पापा, आज सूरज ग्रहण लागे वाला बा 4:30 बजे से। हम तो भुलाइन गए रहन। ए, एका सारे गरहन सरहन का यही टाइम लागे के रहा। अरे, उ तो सही भवा सुखवा आज जनाई दिहिस, नाहीं तब अनरथ होइ जात, अनरथ। अरे बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। केहू से ना काम बा, पतोहिया पिए पेप्सी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। अरे सारे बुढ़ऊ, यही गरहनवा में कहाँ तू घूमे निखरा हा? कवन गरहन टरहन यार, तू बनवारी बेटवा जस बात करता है। रे छेदी काका, बीड़ी उड़ी बंद करा, राजू गरहन लाग बा बहुत बिकट। आए चला जाबा गाय बजाए के। आ सारे सुखवा तहूँ गरहन न टरहन, गरहन फरहन हमार कुछु न कइ पाई। अरे मियरा नाम छियदी है, छियदी बड़का भियदी है। अरे चुलबुला के बापा, देखे नहीं जौन बोरा में गोलवा भर के लाके है, वो आपन चिनगरिया गिराए दिए छेदी काका। अरे सारे बुढ़वा, ओ दूर हट के सारे बीड़ी उड़ी पीऊ। अरे सारे नहीं तो ब्लास्ट होइ जाए रे, ओमा बम रखे ही बोरवा मा। हाँ, बम? अरे बनवारी भैया भागा, वह बोरवा में सुलगाई लाग। अरे भैया, हाँ। अरे सारे मार डराइस बुढ़वा। अरे राम हो, अरे बनवारी बेटवा, ई बोरा में बम भर के कहाँ रखे रहे तू घरा मा?